जब से बियाह गौन होइके आए है बहिनी, तब से कौनो 1 रुपया कदर नाहीं है। जेका देखो ते लाते तरे हमें कचरा चाहत है। और एक जने उछिन्नी गाड़ू भगवती गाड़ू बियाह गौन कइके लाई है, डार दिन अपने भौजी और महतारी के बीच में, अपना चला गए बम्बई बैठा है। जौन कबो यहाँ नाहीं पूछते कि जियत है कि मरत है। का हो छोटका, केस बहरवा आई है, खोल के बैठी है? तब का करी, ना बैठी तब का करी? बूढ़ा घर में नाहीं बैठे दिया सुख से आराम से, अब बहरवा तू ना बैठे दियो। अरे तो यह मेर बैठियो बहरवा, कम से कम हमसे कुछ तो सीख लियो। बड़ी बड़कवा हन, कौनो चीजिया कही थे माने के चाही। यह मेर खोल के बैठियो बे, गौवा भर मनई देखिहैं तो का कहिहैं कि अबहीं नई नौसर दुलहिन आए है, बहरवा आए के बैठत है मुँह खोल के आपन। तुमसे का सीख ले बड़कई जिज्जी? हम तो कम से कम मूड़े पर से ओढ़े हन, आ तुम तो वहाँ नहीं ओढ़े हो मूड़े पर से। जा अपन काम करो जाए के। बूढ़ा देखो जब देखो तब हमरे कपारे चढ़ी रहती है, आ तू सब जौनी ओरिया से ओरिया से हमन का सुनाई दियत जात है। जाओ, छोट हन तैके मतलब ई कुछ थोड़ो बा कि सब जनी अपने लाते तरे कचरे रहा हमें। का हुआँ से सब जने ताकत जात हो? आओ चला, आओ, आओ, आओ चला, आओ, यही नक्चरवा से ताक लियत जाओ। कहे मेहरारू न देखे हुआ तब, उछिन्नी गाड़ू हो रे। दूसरे घर का झांकत है कि का हुआ था, का नहीं हुआ था है। बड़का कौनो चीजिया तुमका सहूर सिखावत है, तब तू बैठ के हियाँ गजर गजर जबान लड़ावत है। ना उठ के तुहसे हियाँ से अंदर नाहीं चलियो, हैं? उठो जल्दी हियाँ से, तो बताई। काहे का हमरे सब जनी पीछे परी रहत जात हो? का गजर गजर जबान लड़ाई का हमें सहूर सिखावत है? जौन अपना नाहीं करती तौन हमें का करे सिखावत है? आ जाओ अपन काम करो जा बूढ़ा, हमरे पीछे ना लागो जानियो। हमरे बहुत तेज गुस्सा लाग है, ज्यादा करे जाबू तब चल जाबे अपने नैहरे। बैग उठा लिया, चल जाबे, बताई देत हम रहबो ना करब हियाँ। जा, जा नैहरे जा, भाग, भाग जल्दी से, उठा अपन बैग, जा हियाँ से, जा। जा नैहरे रहा जाए के, तुहें वहीं तोहार बसर होई तो जाओ, वहीं रहो आपन। हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है, जाओ। जाइत है, जाइत है अपने नैहरे, अब जब कौनो फैसला होई जाई तब अउबै, ओकरे पहिले अउबै ना, बताई दीत है, ई जाने रहो अब। ए छोटका, ले आपन यहाँ बैगवा लिहे जा एक ठू, आपन कुछ दिन रह लिहे, अच्छे 5-6 महीना ले, तब आपन जब मन कही तब आयु, लेव। देखत है बूढ़ा, लात हमारे का बैग फेंक दिन, तू कुछ ना बोलती, खड़ी होके ताकत है खाली, जाइत है अपने नैहरे। नीक करी ना आपन, ले जा आपन नैहरे रही अपने वहीं, अब आयु आयु नहीं है, डाइनियो कहूँ का। जाइत है अपने माई से कहि दिया भाई, या तो जौन है हमार सुलह समझौता करे, या तो दे दिया जहर वहर दे दी, लाइक बुढ़ियावा का मरी जाए, बस छुट्टी होइ जाए, तब आराम से रह पाउबे हम हियाँ। जाए दे अम्मा, कुछ दिन रहिए तब पता चली। अबहीं ऐसा नहीं कि नैहरे सुख रहत है कि ससुरे सुख रहत है। जाए दे, रहे दे उन्हें, हम तोहार सेवा करब आपन, तू आराम से रही, तुहें बनौबे खवौबे हम बढ़िया से आपन, और तोहार खूब सेवा करब हम। जाए दियो बच्चा, कौनो दिक्कत नहीं है हमका, तुम आपन बनायो करो, खावा पिया जाई, आपन आराम से रहा जाई। हाँ, दिन भर आखत रहो, कचर कचर लगाएन रहत रही हैं, एक्को टहल नहीं करत रही हैं, जो कौनो काम कइ दियत रही हैं तो दिन भर वही खातिर बर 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 लगाए रहत रही, सुनावा करत रही। जाए अब आपन सुख आराम करे नैहरे। देखत हो, यहाँ एक्को भाई सवारियो नहीं देखात है। अब बताओ, एक बैग लइके निकरिन, तो हमरे जौन है बड़का जेठान जौन है, दूसर का बैग बहाए दिहिन। अब बुढ़ियावा कुछ नहीं बोलिस कि रहा दे, एक बैग लइके जइहें, कैसे जइहें। अब बूढ़ा यहाँ नहीं सोची, लाओ के हाथे भेजवाए दी आपन, जाए अपन इनके नैहरे पठाई देई। बताओ, केहू नहीं कहिन लाओ कि गाड़ी घोड़ा कइ दे आपन चली जाए, कैसे अकेले जइहें दुई दुई बैग लइके। जाए थे आपके अपने माई से कहि दिया बे, दे दो जहर वहर दे दी बुढ़ियावा का, टुपुक जाए, बस छुट्टी होइ जाई। बुढ़ियावा है करकची, जब बुढ़ियावा ना रही तो होइ जाई घर में बंटवारा आपन, सब अपने अपने मन के रही, अपने अपने हिस्सा में, न देवरानी के दिक्कत, न जेठानी के दिक्कत, न नंद के दिक्कत। आ जली के बुढ़ियावा जिंदा रही, तली कहूँ कुछ करे वरे न दे। लागत है बहिनी, अब हियाँ सवारी वारी न मिली जाई, जहाँ बस खड़ी हुआ तो वहीं जाई, आपन देखी जाए, जो मिल जाए तो बस से चली जाई, हियाँ से कौनो सवारी वारी मिले ना। बताओ, दुई दुई ठो बैग लइके अब हम बस अड्डा तक जान है, पैदल ही जाई, इतना तेज घाम है। लेकिन बुढ़ियावा के समझ में नहीं आवा कि कोई पठाई दियत। रहा दे बूढ़ा, देखो तुहैं बतौते हैं जल्दी, तुहैं जल्दी ना भगवान लगे पहुँचा दिहन, तब कहो। अरे कहाँ दुलहिन, बैग वैग लइके भागी जात हो अपन ऐसे? जाए थे नैहरे, आ तुहसे सबसे का मतलब है? बस टोक दिया जात हो जैसे केहू देखबू आवत जात। अरे तो दुलहिन केहू साथे जाती हो, नैहरे में जाती रही का, अकेले जान भागत चली जात हो, घर से रिसिया के जात हो का? तो चुप रह बूढ़ा, अपन काम देखा, हमारे ऊपर ना ज्यादा ध्यान दियो जानियो। चुपाई मार के बैठे रहो ना, बस ज्यादा रिस लगेबू तो यह बैग वैग बहा के मार दे, फूट फाटी जाबू, बताए दीता है। अरे बहिनी, तोहार तो जबनिया सही में फुरे बड़ाई खराब है। जन तोरे बूढ़ा कहत रही कि तू बड़ी दुष्टी है, तो तुम सही में बहुत दुष्ट हो। जाइत है अब की अपने माई से कहि के लइके आइत है जहर, आ उनका बूढ़ा का दई के अब की, उनका अब की काम तमाम कइ दिया बे। बस छुट्टी हो जाए, जौन हर बहुत बुराई करत ही हमार बैठी के। देखा तो काकी के जबनिया लड़ावत रही पटर पटर, बहुतै बेकार है, जाने रहो। अपने घरा त औरे देवरान जेठान से अपने सास से ऐसे लड़त होई कि जेकर कौनो जवाब नहीं, का जानी वो बेचारे कैसे रहत होइहैं। चलो हो, अच्छा चलित है, बहुत देर होइ गए, हियाँ खड़ी होइके बतुआए लाग गए ना, नहीं तब हमरे पतोहा कहिहैं कहाँ चली गई अम्मा हमरे। अरे बुआ आई गई, बुआ आई गई, बुआ आई गई। हे बुआ, मिठाई उठाई लाए हो? मिठाई ना तो अब्बा सब कुल लइके आए है। ई तो नहीं पूछती कि बुआ का भा तोरे साथे तन तुम अकेले चली आई है, फूफा काहे नहीं आए? अरे माई, ए माई, हम्मा सब जने घर से निकार दीन, भगाई दीन रे माई। अरे बिटिया, अपने से नहीं आवे के रहा तुमका हियाँ। अरे अम्मा, हम का करी, हमरे जौन है बूढ़ा जेठान मिलके हमका बहुत मारत पीटत हैं, घर से भगाई दीन, तब का करी, उनका सबका मार खाई हम वहाँ बैठी के। भले से बिटिया लड़ाई झगड़ा सबके खियाँ हुअत है, लेकिन तुमका यह मेर नहीं आवे के रहा है। अब तू बताओ, हम अकेले का करब? हम कौनी मेर अपने जौन हवे खर्चा पानी चलाई त कहित है, अब तुम हियाँ चली आई हो, यह मेर नहीं आवे के रहा। जाओ लौट जाओ अबहीं, जाओ लौट जाओ, अपन माफी मांग लिहो सबसे, अब वहीं अपन सबके साथे मिलजुल के रहो जाए के बच्चा। का भा बिटिया, काहे रिसिया के तू चली आई? यह मेर नाई करे के चाही बच्चा। देखा तो तोरे माई कौनी मेर कइके तोहार बियाह गौन करिन रहे, आ यह मेर तू करिहो तो कैसे जौन होए? माई तोरे जौन है का करिहैं फिर? हे काकी, तब का करी, उनका सबका मार खाई? हरदम मैं जब देखो तब सब जनी लाते से कचरा चाहत ही हम्मे। हरदम दिन भर हमसे काम करवावत ही काकी, जब देखो तब ताना बोली मारा करत जाती हैं। तब कौन मेर हम रही, अब की तो मार के भगाई दीहिन दोनों जनी मिलके। एक ठो बैग लेके आवत रहे तो दूसरको बैग जेठान हमरे लाई निकाल के बहाई दीही। अब बूढ़ा हमरे कुछ नहीं कही। तब वो घरे नहीं जाबू बच्चा, बताओ तब का कीन जाए? हे अम्मा, हम्मे लाए के जहर दे दियो, ले जा बुढ़ियावा का दे दियो भाई, और खाई ले अपन टुटुक जाए, बस हमरे घरे सुख शांति हो जाए। उ बुढ़ियावे कर कच्ची है। ठीक है, तुम यहाँ बैठो, हम जाइत है, अब्बे लेके आइत है। लेकिन बिटिया, ये हमें नाई करे के चाही। अब ले जाबू, देबू, करबू जाए जहर वहर, बूढ़ा खाई लिहैं, मर वर जइहैं, तो तोहरे ऊपर इल्जामो तो लाग जाए। ए काकी, तब तुहिन बताओ का करी हम? हमें बहुत सब जनी परेशान करत है, बहुत मारत पीटत है काकी, तब हम आए नहीं हियाँ, नहीं तो हम आइत तो आइत ना। का करी भैया रे, बिटिया हमार मानत नहीं है, यही नाता जहर के शीशी मा पानी लाए आयन है भर के नल से अपने बहरवा से। अब जाए थे दे दिया, अब कह दिया अब यहाँ जौन है खाना मा चाहे पानी मा मिलाए मिलाए दीन करे दुई दुई बूंद, और ओके बदिया फिर जौन है उनका खूब सेवा करा करे। अब वो धीरे धीरे अपन जहर उनके शरीर में फैल जाए तो अपने मर जइहैं वह। हे बिटिया, लियो दे तो दीत है तुमका, लेकिन एक लगवे ना दे दिहो, नहीं सभे जान जाई जब मर जइहैं बूढ़ा तोहरे तब। आ इका जौन है थोर थोर कइके चाहे खाना मा चाहे पानी मा जौन चीज दिहो वही मा कइके दीन करेउ आपन, लेकिन ओकरे बाद इनके सेवा खूब करेउ बूढ़ा के, जितना सेवा कर पाए उतना करियो आपन सेवा, ठीक है? ठीक है अम्मा, जस तू कहत हम वैसे करब, इका दिए के बदिया उनका सेवा खूब करा करब हम। हे अम्मा, हमका माफ कर दिया। हे दीदी, तू हमका माफ कर दिया, हमसे गलती होई गई। हम जौन रिस मा चली गई ना नैहरे अपने, अब ना हम यह मेर करब। ई का छोटका, हुआँ से अउते मान नैहरवा से तुम तो जान पास बदल ही गए हो। का ऐसा होइगा जौन तुम इतना माफी मांगत हो अपने गलती के? हमें अपने गलती का एहसास होइगा है दीदी, हमका माफ कर दिया, अब यह मेर दोबारा हम ना करब। हम अपने जौन बूढ़ा के तोहार खूब सेवा करब अब। गलती का एहसास होइगा तो उठाओ बैग अपन ले जाओ अंदर रखो और चलो घर का टहल करो चले। हे बड़की दुलहिन, अब इनहीं से कुल काम करवायु, अब अपना एको काम करे ना जायु। देखो अब की अपने गलती के माफी मांगी हैं, देखो सही है कि नाटक वाटक करत हैं। जौन काम रहे तौन इनहीं से करवायु, अब एको काम तुम करियो ना। लेकिन अम्मा अकेले कैसे कुल कमवा करे, छोट हैं अबहीं। जाए दियो अम्मा, गलती होई गए होए अपन, गलती के नुकर माफी मांग लिहिन, अब जाए दियो। हमहू कराए लिहिन करब आपस साथे काम उनके। दुलहिन गोहरौती उन्हें छोटका का, कह देती एक गिलास पानी ले आवे। अरे अम्मा, हमहिन जाइत है ले आइत है, का करे कुन्ना गोहरावे जाई। उन्हें से कह दियो लेके आवे एक गिलास पानी। छोटका, ए छोटका, एक गिलास पानी ले आओ अम्मा खातिर। अम्मा, पानी ले आएन। ले गिलास पकड़ा और जाइत हमहू बड़का खेते, और तुम खाना वाना बनाए रहियो। का दुलहिन, हाय घरा मा? का बा काकी, आओ बैठो। अरे दुलहिन, तोरे बूढ़ा मिली रही, खेते जात रही। हमार बुराई करत रही हुइहैं बूढ़ा, और का करत रही हुइहैं काकी? अरे नाई दुलहिन, तहाँ तो आपकी बड़ाई करत रही, कहत रही जब से हमार पतोहिया आपके नैहरे से आए, बड़ी सेवा हमार करत है, कुल कमवा घर का करत है। कह रही बहुत नीक होई गए है अब की, पता नहीं का भय नैहरे मा गए, तुरंते लौटी आए, और का जानी का भय जौन हवे अब की बड़ी सेवा हमार करत है। ये मेर कहत रही काकी हमरे बूढ़ा, हमरे बारे मा? ठीक है दुलहिन, अब चलित है हम। अरे राम हो, हम का कइ डारेन अपने बूढ़ा साथे दादा। अम्मा लगे अपने फोन लगाए के पूछी तो दई कि अब का करी हम। हेलो, हाँ अम्मा, हमसे एक बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। अब बताओ हम का करी? हमरे बूढ़ा, हमरे जेठान तो बहुत नीक हैं अम्मा, हम्मै बहुत मानत जानत रही, लेकिन हम तो उनका जहर दइ दिहन बूढ़ा का अपने। अब हम का करी अम्मा, बताओ, हम्मै कुछ उपाय बताओ। ए बिटिया, परेशान न हुआ, वो शीशी मा जहर नाई रहा है, पानी रहा, पानी बिटिया। हे अम्मा, जहर नाई रहा, पानी रहा? अम्मा, ई मेर काहे का तुम करियो रहा है? ए बिटिया, हम तोहार आदत जानत रहिन है कि तुमका काम वाम करे के परत है तो तुम झगड़ा करत होबू। यही के नाते हम पानी दिहे रहे न, तुसे कहे न थोर थोर कइ के आपन दीन करे उन्हें, और उनका वही लागे खूब सेवा करा करियो। तब देख्यो, अब देखो बिटिया, वह कमवा कुल घर का करत रहे, सेवा करत रहे अपने बूढ़ा के, तो देखो तोहार बड़ाई करिन कि नाई करिन। हाँ अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ जात अम्मा, अगर हम वह मेर कइ दीत। तुम सही करेव अम्मा, बहुत नीक करेव। हमार बूढ़ा हमरे जेठान बहुत नीक, हमहिन बहुत बड़ी गलती कइ दीत अम्मा। बिटिया हो, ऐसे मिलजुल के आपन रहियो, बूढ़ा के अपने सेवा करबू तो तुहें सभे माने मुहाए। ठीक है अम्मा, हम रखी तो चली खाना वाना बनइ लेई, आज अपने बूढ़ा का जेठानी के पसंद के खाना बढ़िया बनइ डारी अच्छे से।